करी भइया बाबू लोग, कलुआ कहे रहा मोबाइलिया रिचार्ज कराई देबे, अब अबहीं कराइस नाई, कहाँ रहि गए? आज आवे तो बन्हा हम मजा चिखाइत बाटी। वे बहुत ही आज चूतिया बनाए बनाए हमें भाग जाने ना, कहिहैं आज कराई देब, आज कराई देब, बिहान कराई देब, लेकिन करौते नाई मोबाइल रिचार्ज। अब हमें आर.के. टच कार्टून देखे के, कैसे हम देखी? आवे तब आज बताइत उन्हें हम। यहाँ का करते बैठ के रे फुलगेनवा, हाँ? यहाँ का करते दुआरिया बैठ के? जा गोबरा ओबरा पाथ आओ, और हरियरा थोड़े काट उट के ले आओ, जा गैया भैंसन के चलाई दे, बैठी हुई यहाँ है, जा कुछ काम कर। हाँ, हाँ, मम्मी, जाइत है, जाइत है, जाइत है। यहीं बैठ गए तनिक भर, जाइत है, गोबरा पाथ के आइत है, तब ओकरा में वैसे हरियरो ले आइत। बड़ी समस्या है, का करी, परेशान होइ जाए परत है काम करत करत। हाँ, यक्को मिनट का फुर्सत नाई रहत है। ये करठऊ कानी कहाँ रही, कहाँ है, कहे रहे नन्हे मोबाइल रिचार्ज करा, अबहीं तक उनके पता ही नाई पाए। आजकल याद कुछ और रहता नहीं, एक बस आपके याद आने के बाद, याद आने से पहले चले आइए और फिर जाइए जान जाने के बाद। आजकल याद कुछ और रहता नहीं, एक बस आपके याद आने के बाद। भइया बाबू, यही फुलगेनवा कहे रही आई मिलबे, तो अबहीं आए नाई। अब कहाँ रहि गए? कहत रही गोबर पाथे अब्बे आइब, तब आए वहीं मिलबे। वहीं जहाँ मशीनिया चलत बा वहीं बैठो, वहीं दोनों जने साथे अब्बे बैठा जाई, बतुआवा जाई। इतना गर्मी में हालत खराब बा हमार, इतना तेज धूप होत बा, और ये कान कहाँ रहि गई, तनिको इन्हें फिकरे नाई है। हाँ? काव कही, बिटिहनिन के जाति बड़ी बहुत खराब होत ही, सबके टहरावा घुमावा करत ही, चूतिया बनाए बनाए। हाय रे बाप, आई गे फुलगेनवा, आई गे। इतना देर लागत है तुहें आवे में, हाँ? कब के गोहराए रहन, 1 घंटा से ही घामे में बैठे बैठे हम और करिया होइ गएन। कब गोहरा रहे तू रहे हो, हाँ? कब गोहरा रहे हो तू? करिया होइ गएन। जा हमसे ना बोलो, हम बात नहीं करब तुमसे, हाँ? जा भागो। आय, भइया बाबू, तोहरे लोग तो कुछ नाई कहि दियो है, हमहू ना कि नाई कुछ कहन है, ते गुस्सान काहे बाय, हम समझ नाई पाइत हई। का बात होई है, पूछी। अच्छा, का भाई फुलगेना, काहे गुस्साए बतियावत हो तू? तब का करी, तोहर आरती उतारी का? गुस्सा में बोली, बड़ा लाइटदार हो तू ना, कुछ कहे रहो तोहरे याद बाय? याद तो ऐसन कुछ नाई है, समोसा लावे कहे रहे तो समोसवा तो लई आ रहन तुहे कत्ती, जिलेबियो लेके आ रहन। और का कहे रहन, हमरे तो याद नाई आवत है कुछ। अब ऐसे धीरे धीरे तू भुलाबो, अब ऐसे धीरे धीरे भुलाबो तू। अब गुलबिया तोहरे संघरी घूमे लागी ना, अब ऐसे फुलगेना तू भुलाई जाबो। अरे हो देखो, गुलबिया के नाव बताई तो याद आई गए। उ तो बुलाए रही अपने घरा कुछ काम से, हम गए नहीं। हाँ तो चला गए होते हो, का करे काहे है यहाँ? जाओ चला जाओ, जाते हो नहीं? बात का है पहिले बताओ, आज कहूँ झगड़ा वगड़ा करके आई हो का? कि घरा मम्मी उम्मी तोहार कुछ बोली वोली है? कुछ केउ कहे हो तो बताई दियो, बताई दियो, तेकर हम जियब हराम कइ देब। भाई हमरो नाव कल्लू है, केउ जानत नहीं। हाँ, फूंक देब तेकर घर अगर तुहे केउ कुछ कहि दीस तो। ओहो, फूंक दिए घर, बड़े बड़े बहे जगह हवा काहे केतना पानी। अरे तो बताइबू कौन बात है? नाई बात करबू, नाई बात करबू, आखिर काहे नाई बात करबू? नाई, नाई, जाओ तू गुलबिया से शायद बात करो, गुलबिया तुहे बढ़िया बढ़िया चीज बना बना के लेके आवत होई, खियावत पियावत होई, जाओ। अब फुलगेना कौन काम बा? अब तो गुलबिया तोहरे संघरी आई गई ही, अब फुलगेना तो भुलाई जाबे करबो। अब कौनो चीज याद नाई रही फुलगेना के, कौनो चीज कहिहैं तो उहो नाई याद रही। जाओ, जाओ, वही से मिलो। तुहे जब मिल जइहैं तो हमहू 72 जने मिल जइहैं। जाओ। बड़ी समस्या है भइया बाबू, हैं? खाया पिया कुछ नहीं, गिलास थोड़ा बड़ा आने। मने कौनो बतियौ नाई भा है। ई कवन बात हमसे कहे रही, हमरे याद नाई आवत बा। भैया बाबू लोग, तोहरे लोग का अगर याद हुए तो बताए दे बाबू। अरे कवन बात है बताओ, हमें याद नाई आवत है, सही बताई था फुलगेना, लेकिन हम गुलबिया लबिया से नाई बहुत ज्यादा वो करी था। अरे मिल जाती तो बातचीत कई ली था राही में। अब तुहसे हम प्यार करी रहे, ओसे प्यार थोड़ी न करी रहे, वो तो दोस्त हुए हमार। दोस्त हुए, ओकर मोबाइल रिचार्ज कराए दो। हम 4 दिन से कही थे हमार मोबाइल रिचार्ज करावे के, तब नाई तोरे सुनाई पड़त बा। ओहो, तो बात यहाँ से है। तो यह बतिया तू पहले नहीं बताए पावत रही हो, हैं? काली हम तुमसे नहीं बात करब, तुमसे नहीं बात करब। तो ई बात बतावे के रहा ना। गए रहन मोबाइलिया के रिचार्जवा करावे तोहार, लेकिन का करी, उ कहिस 299 रुपया के होई और हमरे लगे 200 रुपया रहा, तो यही के नाते नाई कराएन। अब चलित बाटी, थोरे के गोहूँ वहूँ पीटे हई, वह लई चलब बेचब, तब बेच के तब अब तोहार रिचार्ज कराई देबे। सही में आज कराई देबो, आज कराई देबो हमार मोबाइलिया रिचार्ज। हमें बतिया उतिया बहुत दिक्कत हुआ था, जाने हो। लेकिन फोनवा रिचार्ज तोहार हम कराई देई, फोनवा तो हम ही लगाई ला खाली सुने कत्ती, तो बतियावे ली तू कैसे? अरे नाई, बतियावे के नाई, तुही से बतियाईला, लेकिन तू नाई जनते हो, आर के टच कार्टून के कार्टून वाला वीडियो बड़ा नीक लागला, यही के नाते उहै देखीला, जाने हो। अच्छा, अच्छा, अब समझ में आए। तब ऐसे कहे के चाही ना कि कार्टून देखे खाए, तब रिचार्ज हम कराए दीत बाटी। आओ फुलगेना, थोड़ी देर बैठो यहीं, बड़ा घाम बा। मना कहा था यहीं दोनों जने नहाए लिया जाए। नहीं, नहीं, हम जाइत बाटी घरे, हमें बहुत काम बा, जाने हो। हमार मम्मी तुरंते कहीं से जाओ गोबर पाथ के आओ जल्दी, ओकरे हमें हरियरा पाती ले आओ, भैंसी वैसिन के खियाए दियो, कोयर वेर काट वाट के, जाने हो। हम वही गोबर पाथे के बहाना तो तुमसे आन है मिले, नहीं तो कहाँ आई पाई। अब बैठो यार, थोड़े देर जाई अब्बे, का दिन भर गोबर पाथे, गोबर पाथे। एक नाते तो कही था हमरे घर के पतोह बन जाओ तो साला राज करबू राज। बड़ा राज करई है। हाँ, मोबाइल तो रिचार्ज नहीं करा पाओ तो राज करई है। इनका तोहार माई एक नंबर के झगड़ाऊ ही। हाँ, तने राज करई है। देखो फुलगेना, हम्मे चाहे जवन कहो, हमरे बप्पा के चाहे जवन कहो, लेकिन हमरे अम्मा के जो तो कुछ कहियो तो हमसे बुरा के होई नहीं, जान लियो। काहे नहीं होई? हाँ? काहे न कही? तू हमरे अम्मा के कहाओ, हम तोहरे अम्मा के ना कही? एक नंबर के झगड़ाऊ हई तो हई। तब जाओ, हम तोहार मोबाइल नहीं रिचार्ज कराइब। हाँ, नहीं करेबो तो आज के बाद हमसे मिलहू ना आयो। हाँ, हम तोहसे नहीं बोलब, जाओ। हम जाइत बाटी घरे अपने, यहीं तो मरो बैठ के। अरे हे फुलगेना, हे, हे, अरे रुको, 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 रिसिया ना, अरे रुको। अब हम रुक नहीं सके, तब हम जाइत है घरे, तू यहीं बैठ के रहो, हम नहीं जाओ, रुकब, जाइत है हम घरे। कि तुम रूठा ना करो, मेरी जान निकल जाती है। तुम हंसती रहती हो तो एक बिजली सी चमक जाती है। तो यही बिजली चमकाओ और चाहे जौन मन कहे जौन चमकाओ। अब हम चलेन तो चलेन, अब मोबाइल हमार रिचार्ज करा दियो, तब हमसे बात करियो, ना हमसे बात करियो ना तू अब। भैया बाबू, बड़ा नखरा झेले के पड़त है। ई साला प्यार के बीमारी बहुत खराब हुए, ये प्यार व्यार नहीं करे के चाही। हाँ साला, कितना मस्त जिंदगी रहा, जियत रहन, बड़के बप्पा के लगे जात रहन, 10-20 रुपया लेके खाए पी के ऐश करत रहन, घूमत रहन, टहरत रहन। ई साला जब से प्यार कैलिहन है, सब बहुत परेशानी बढ़ गया है। का करी, कुछ समझ में नहीं आवत है। यक्के है उपाय आवत बा, यही पनिया में कूद के जान दे दी का? जाए दियो, गई तो गई, चली थे गुलबिया से अपने मिले हब। हाँ, नहीं तो जाए।